ऊ दिना कैसे गुजरी। का हो भौजी, का करत हऊ? देखत ना हो, ये तोड़त है मिर्चा दीदी। मिर्चा तोड़त हऊ, बाकी कुछ निक नेवर ना बनावत हऊ। अरे काव निक नेवर बनाई, जैसे हम कमात है, जौन तोहार भैया लइहे उहे न बनाई। आज कई दिन से आवत है, तोड़त हऊ, कुछ तड़क धड़क बनावा। अरे त काहे अपने भैया से कहतू, लौतन तड़क झड़क उहे बनाई। भैया से तू कहबू कि हम कहबै? ले, हम ना हमार कहा मनते ने, त आज के आज मंगाई देइत हम, जानू ना। सरबस त तू लेहे बाटू, तोहार भैया सुनत बाटेन, हम ओकरे बदे जाई कहे भैया से? हम नाई लेहे आई। तब के हमार लेबा? एकदम पीछे लास्ट में छटैया दर्जा बा, हाउ जो छुआई है, उन्हें लोगन लेहे हैं, जानू। खात बाटू तू, लेत बाटू तू कुल, जाई हम खाए बदे भैया से कहे? तो उहे खाली, और उन्हें दोनों मिलक ना कहत हूँ। जौन हई। खियावे को खियावे, नाहीं हम जाई अपने घरे। चला ठीक बा, जौन बा घरे में बनाई देब, चलते आज आलू पूड़ी बनाई देब और खीर बनाई देब, ठीक? और कुछ ना बा, इहे बस आलू देखाइबू ए सीजन में। त और का, मुर्गा खाबू का? और का? हाँ, तो एने लौंडे जाता, भैया, हमरे जौन बाहर खाना बनाई देब। मुर्गा खाए। आयो रे माँ। अपना हम खाए ना पावत है, तो है कहाँ से खियाई? चमकत बाटू, इतना खियाए बदे मरत हऊ। तो पार्टी बा, अगर ना हम लोगन के जरूरत बा, तो तोहई मंगाई खिया देबू का, छोट हो जाबू का? अरे सऊदी वाली आई तो जब आवत रहली फोन कइली, केहू लवहू भरे के ना भेजलू। हाँ, लवहू भरे के, बिटिया बेटा घरे में बैठाए बाटू। नान भतीजी भतीजा है, लावा मिठाई ले चली, भाई भेज दे हो तू। भावे भेज दे हो तू। बढ़िया है। तहूँ एक जने गाइन मूंग दर्रत दर्रत छाती पे, अब तू आई है दर्रत। हाँ, तोरे चवाइया तो 2 बजे अड़से लागत है। हाँ, हमरे का करे जरन हो जाए, जानू ना दीदी, खाली तोहर के जौन लम्बी लम्बी जिभिया चलत बा। ठीक बा, हमार लम्बी लम्बी जीभ बा, दर्रत बाटी ना, हम जाती अपने घरे, जाती हम अपने घरे, तोन्ने के जरती है बा, मिठैया ना लैलू ने, तब दुकानिया बंद रहा चारी ओर। हाँ, तो जरती ना बा, तू घरे जा चाहे दुआरे, तोहार घर बा, आज न बिहान जाबे करबू। लेकिन ठीक बा, तोहने के बहुत अड़से लागत हम आ जाइत है। अड़सा मड़सा नाय लागत। जौन ये लंबी लंबी जीभ आपस में कोई ना पता हो ना पता हो। आयो रे माँ। खियाई दिहू। अब तो माई कही देर तब हम चली आ रहे, अब अइबे न करब नैहरे, हम जाते अरे नाहीं दीदी, ऐसे जिन करू ने, तोहार माई अइहे ने, त जैठे बरवा कुल खींच लेइहे मुड़वा में। अरे जा, वही खींचा, खिंचवावा, हम जात है अब। अरे हे दीदी, जाओ जिन। जा, चाहे ऊपर पड़ाई जा। काउ बताई, का कहिए थे, चली जाइए तो कौन उहाँ गोजर के टांग टूट जाए, सब भेड़ मूती हैं, एक ठे ना मूती तो कौन उहाँ हमार का होई जाई। ऐसे ओन्ने छिना रहे। आखिर बताओ, कौन कमी ऐसन हमरे में रहा और कौन ओकरे में रहा जौन से बियाह कैले है तू? अरे पागल, हम ही सोच रहे ने कि ते जवन हो कि काम वाम करबी, जवन हो कि थक जाबी, हैं? हाँ। और ते करिया हो जाबी। यही बिदा वही लेके आए हैं, ताकि वो काम धाम करी, ते जवन हो कि आराम से रहबी घरे में। हाँ, आराम। अच्छा, इतना जब तुम्हें हमार फिकर रहा, तो एक नौकरानी रख ले होता, तो का जरूरत है सौतन लावे की? अरे पागल है, नौकरानी आई तो हर महीने तनख्वाह लेई। ऊ जवन रही तो घरे वाली बात हो जाई ना, ऊ घरे वाली बात हो जाई, और ऊ ना ओके लाली लिपस्टिक रोज ले जात है देवावे तब ना, ओमे ना खर्चा लागत का? अरे तो टेंशन मत ले, जवन तो लाली लिपस्टिक रही ना, जवन रिजेक्ट करबी त ओके फेंक दी, ऊ कई ले, हैं? अच्छा, हाँ। ऊ हमसे कहत रहे जवन, हाँ? अरे राम रे राम। हाँ। बहुत सही कहत है, लेकिन एक चीज बा, हाँ। ई कुल बात की ठीक बा, हमसे देख ही ना जा, जाना, हमरे एकदम करेजो सांप लोढ़त है, सांप। अरे तू टेंशन मत ले, दिने में तो हम उनके साथ रही, रात में तोहरे साथ रही थे। हाँ, लिया एक नागिन बैठाई दे है मूड़े पे, राती दिन इसका होता है, हम तो अरे पागल। एक पल ना छोड़े चाही। हाँ, उ बात सही है। देख, अब जैसे ने उ बेचारी जौन आया बने, उ कहे रही, उ जात रही रोडे पे, हम उससे निगाहों निगाहों प्यार होई के तुरंते हमके चला, हमरे घरे काम धाम की जरूरत बाटे। हाँ, नदी गाड़ू, तब हमसे का करे कइल है जब उससे प्यार होई गया रहा तब? अरे पागल, तोके तो हम शादी के लिए काहे धूमधाम से बैंड बाजा बजाई के? हैं? धूमधाम से। तै तो हमरे माइक पसंद हाँ, नहीं। अगर हमार चले ना तो तोहरो बैंड बजाई दे और उहू बैंड बजाई दे, जान ले। नहीं, ऐसे बात ना हो। बहुत सोची थी। उ जवन बाटे ने बेचारी दिल के बहुत साफ है, लेकिन ई बात हो, हैं? ई बात तो माने के पड़ी। हमरा सामने ओकर बखान जिन करा, जानन नाय, नहीं रहे तो हम साफ कइ देब। अच्छा, नाही, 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 तू बहुत अच्छी है पागल, हैं? चल, अच्छा, एक काम कर, का बना है बताओ आज? हाँ, आज बना है, आलू पराठा बना है और खीर बना है। अरे, तो कब लेकिन देख ले, तोहे भले खियाई देब, ओके देब ना खाई भी दे। अरे, पगलान है, उ का उ बनाओ, तोहे खाना ना देत, का बतियावत हो? हाँ, हम कह दे, हम जिन नहीं है, अलगे बनाई बोसी। नाही, अलगे पलगे ना चली। आए, आओ, दो जने साथे रहबू। अरे माई रे, देख, उहो आवत बाटे। अब चल। हाँ, नदी गाड़ू, ओके देख के तोहर गांड फाटैला। हे भगवान, का प्रभु, ई कौने जनम के बदला लेत है? हम तो फंसी गए बियाह कई के भैंसवा ममुआ से। अरे तू तो अब्बे लाली लिपस्टिक लगे बैठी रहबू, ये लागत दूसरे चक्कर में ही का करे? हाँ, तो ढेर बोला जिन, अपने उहे करम करे है तो दूसरों को वो नाई जानत है। अगर हमरे भगवान जाने, अगर दुई तीन ठे लड़के ना भरा होत ने, तो हम तलाक दे के, डिवोर्स दे के चली जाई, जानक ना। अब्बे छोड़े, हमरे ऊपर ऐसे कुल लवंडा फिदा रहत है, लेकिन हम कही तो जाए दे। का हो? का बनाई हो? बनाए कुछ ना यार, देखा हम बस बैठे ही से काम ना चली। अरे ई बतावा, तू आज काजल लगा हो ना, कसम भगवान कहा थी, जैसे लगे चंद्रमा उतर गया है। हाँ, सही में? हाँ, नदी गाड़ू, अब तू लार चुआवे लगा, आई गई नागिन, ऐसे बैठ गई टांका मारे। ए नागिन, हम नागिन ना है, तय है नागिन जानी। अरे जब हमारा तुम आई जानत हो तब का चली आऊ? हाँ, अब तो ना पेट भर पावत रही तो हम ही चली आए तो का होई जाए? आई भर पावत रहे तो अरे आज भरे लागे हैं। अरे खनवा पीनवा आइटम का आइटम बनाई खियाई तबे देखत हाँ, बात सही कहत है। अरे तो हाँ, हाँ, खिया पिया लोग देखे रहे बम्बई गए टिटहिरी टांगे से रहन। आ जब बम्बई में खिया पिया के लेके चली आए तो का बोल जाते? देखा, हाँ, एन्ने से जब से रहा है ना तब से देखा हमार बॉडी 18 इंच के होई बोड़िया पे। ये जानन ना है। देखा था वो? हाँ, तो हम ना बम्बई भेज के पछतात है, जौन ई बम्बई चिनिया लेके चला है। जानन ना है। वो तो खुद पर है। अरे मराठी में गाली दे दे, गाली तो बहुत बोलते हैं। तिज्जा, मिज्जा, गिज्जा, फिज्जा, हे देखा, गिज्जा, मिज्जा, निज्जा, छी, मी, मी ना अपने पेटवा में रखा। जानू ना भतार गाड़ो नहीं तो चुरकिया नहीं पी। अरे नहीं, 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 नहीं। देख, देख, बड़की माई देख के हंसा देख ले। नदी गाड़ू नहीं तो कहाँ तक मराठी में गाली दे, मराठी में गाली दे। हाँ। गाड़ी तो गाड़ी दबाई भीतर चल जा बत्तीसा। हाँ, देखा? बत्तीसा। हम ही कहे चाहत है, हम सबेरे से कुछ खाए पिए ना है, कुछ छेवे पिए भी ना है। हाँ, चला, चला, हम का बोल जाते हैं, हाँ, आपका बनाए हैं। हाँ, खाना खाए हाँ, चला खा, चला खाए, हम खाए देबे अब। तो हम खाए देबे, ना खाए दे। ए, काहे ना खाए दे? मोहनी कह दे। हाँ, मोहनी कह दे। जैसे तय करे रही, हाँ। नहीं, तब अगड़ो बगड़ो मगड़ो खा ले। हाँ, अरे भैया। अरे हे माई लोगन, काहे मारा था बेचारे के? का भाई हो? बस, बस। का भाई? बतिया का हो? तू परानी मैटर में तू काहे आवत हो? तू दुई परानी मैटर में बोले वाली के हो? हे देखाला, तनी बतावा स्वामी हम के हई? अरे छोड़ा, छोड़ा जाए दा। बियाह कइले हन का? हे, कैसन स्वामी? अरे कैसन स्वामी? अपने मरद के लोग स्वामी कहत अरे हैं। तोहर मरद हन कि मोर? अरे बहिनी, भुलाई गयो, पिछवाड़वा मंदिरे में हमसे बियाह करा रहे। अरे नदियो, अरे कितना पाप करत है रे। तू सब इनकर मेहरारू हौ का? अरे हाँ बहिनी। नहीं। तीनों जने जिंदगी नरक कई दे है से मामा। नहीं, ये उन्हें बाकी दीदी है। का बियाह?